अरे एन्हे रोवत काहे हैं हो? हमें लागत बा भाई, जौन पुरनका सलवा 2021 चला गा, वही के शोक में एन्हे रोवत हैं। पुरनका गवा तो गवा, नवा साल तो आइगा, तब काहे एन्हे सारे रोवत हैं? अरे छेदी काका, काहे रोवत हा राजू? अरे सुखे बेटवा, रोवा जिन हो, नवा साल आइगा राजू, पुरनका गवा तो गवा, जाए दिया। अब पुरनका सलवा तो गा बा, का तोहरे सबके मेहरारू थोड़ो भाग गए? रोवा जिन हो छेदी काका, अरे नवा साल आइगा, अब तो खुशी मनावा। अरे सारे बनवरिया, हम पुरनका सलवा के ताईं ना रोवत हई। अरे सारे, जवन ई पियाज काटे के दई गा हा हमरे सबका, इहे पियजिया काटत काटत सारे अँखिया में लागत बिया। अच्छा अच्छा, पियजिया लागत बिया अँखिया में। हम तो कही यार, तोहरे सब रोवत हा बैठ के। जा भैया बनवारी, पता ना कौन पियाज ले आया यार, ये अँखिया में लागत बिया बहुत। अरे बेटवा सुखिया, ई देसी पियाज आ, देसी। हाँ, ई हमरे घरे के पियाज आ। अरे अब्बे देखी सारे सब्जिया कितनी मस्त बनाते से। ए, काट तो देहे हा हो काम भरे के। थोड़ी और काट लिया बस, दो चार पियाज बस हो जाए काम। ये वही पता नहीं कौने देश में चला गए, अबहीं तक पनीरिया लेके नहीं लौटे। दीदी, कौन कौन मसाला निखारी? हाँ बहनी हाँ, तब तक ते मसाला वसाला जुहाए रहो। तौने पनीर आवते भरे में अपने सब अपन कार्यक्रम शुरू कर दिया जा बहनी। हाँ हाँ दीदी, का बताई, इतना देर होइ गई इनका गए, अबहीं तक ये मटर पनीर लेके नहीं लौटे। कानी दारू वारू पी के तो ना परा है कहूँ राही वाही में। हाँ भैया, चंदा इकट्ठा करके इनका पैसा दिहन कि जा मटर पनीर ले आवा जल्दी से बाजारी से। हाँ, नहीं जाए कहूँ दारू वारू पी के परा हुआ कुल पैसा उड़ाई के। हाँ, तो जो दारू पिए होइहैं ये, तो आज इनके हम नया साल बहुत बढ़िया से मनाउब। और भैया बहनी, आप सबका हमरे वाली से और हमरे पूरे परिवार की तरफ से नए साल के बहुत बहुत हार्दिक शुभकामना। भैया, आज नए साल पे हम पूरी और मटर पनीर के सब्जी बनावे जात हई, तो भैया तोहरे सब आओ जाए खाए जाने। हाँ भैया, हमें पता है, चुलबुला पप्पा तो तोहरे सबसे पूछे ना होइहैं, खाए वाए का कहे ना होइहैं, लेकिन भैया हम तोहरे सबका जनाई दिया थई, आज हमरे घरे मटर पनीर और पूरी बनत बा। तो सब जने भैया चला आवत जाए टाइम से जाने। हाँ भैया बहनी, सब जने आ जाए जाए, आए के ही पिछवारे भैया खा आ जाए जाए। और भैया यहीं से हम गरमा गरम पूरी निखार के पकड़ाए जाए तोहरे सबका, तोहरे सब मजे से खा जाए भैया, नया साल मनावा जाए। अबहीं तोहार आवे जून भाई। अरे चुलबुला के माई, काहे गुस्सात है? अरे नवा साल पे दुकानिया बहुत भीड़ रही रे, यही से थोड़ी लेट होइगा। अच्छा गुस्सा छोड़, ले पकड़, मटर पनीर ले आए है। ले रे चुलबुला के माई पकड़, बढ़िया से तली के फ्राई कई के बना मटर पनीर के सब्जी और पूरी। पूरी पनीर खावा जाए, ओकरी बाद नवा साल मनावा जाए। लावा, अच्छा लावा। हाँ ले पकड़ पकड़। और चुलबुला के माई, हम कहत हई ना, पिसिया थोड़ी छोट छोट काटे। हाँ, नहीं तो बुढ़वा और सार सुखवा अकेले सारे खाए लेहीं कुल पनीरिया। अरे ठीक बा, ठीक बा, हम छोटे छोट पीस काटब। हाँ भैया, ई बुढ़वा और सार सुखवा, इन्हन दुइनो सारे एक नंबर के बहुत बड़ा हा हा है। कहो सढ़वाइन, इतना कुल्ले मसलवा काहे निखार के रखे बाटियो? अरे जीजा, ई मसलवा पनीरिया में परे, और का ओकरे के निखार के रखे आई? अरे इतना ढेर के मसाला, इतना मसाला का होई? अरे कहाँ ज्यादा बा मसाला, सही तो बा। अरे मटका देखती हा, इतना ढेर के गरम मसाला बा, अब मिर्च बा, धनिया बा, जीरा बा, सौंफ बा, मंगरैल बा, ई कुल तो मान लिया चली जाए, काम चलाऊ बा। लेकिन हो, इतना कुल्ले ललका मिर्चवा काहे रखे हा? अरे मटकी, इतना मिर्चा डार के जो सब्जी बनउबी ना, 2021 में खाब, 2022 तक भब्भाए। अरे जीजा, तू जौन जौन बात करत है। अरे सढ़वाइन, मजाक नाहीं करत हई, मिर्चवा कम करावा हमसे। इतना ढेर के मिर्चा खाए के मरे के थोड़ा बा। अरे बहिनी, कम कइ दे, थोड़ी मिर्चवा कम कइ दे। अच्छा ठीक है दीदी, कम कइ दे थे मिर्चवा। और चुलबुला के माई, तनी जल्दी बनावे भाई, नया सालो मनावे के बा, डांस वांस करे के बा, जल्दी बनाए ले, खाए पी ले जाए, ओकरे बाद फिर नया साल मनावा जाए। अरे चिंता ना करा, हम टाइम से बनाई दियब। चला तू बहरे बैठा। हाँ हाँ, चुलबुला के माई, जल्दी करे। अरे यार, इतना देर होइ गए, अबहीं मटकी खाना ना बनाए पाइस। हाँ, करत ही बा ई मटकी इतना देर तक। अरे बनवारी बेटवा, केतना टाइम लागत बा हो खानवा बनावे में? अरे छेदी काका, थोड़ी और इंतजार करा, मटकी भौजी बनावत हैं खाना। अरे एक नंबर के बनइहैं। ई मटकी मटर पनीर बनावत बा कि बीरबल के खिचड़ी? अरे बनवारी बेटवा, मटर पनीर बनावे में केतना टाइम लागत बा हो? 2022 में बन जाए कि नाहीं, कि 2023 तक अगोरे के पड़े? अरे फूफा, तोहरे सब तो और राजू हौहान हा। अरे बनवारी बेटवा, हौहाई काहे ना हो? अरे एक साल बाद कहूँ जाए पनीर खाए के मिलत बिया, हम ससुर इतना लेट होत बा। अरे बनवारी बेटवा, जाते एकदम और चक्का के होते हो, देखा कहाँ तक पहुँचा प्रोग्राम, कुछ तैयार भवा कि नाहीं? अच्छा ठीक है, हम जात है, चक्का के आवत है। चली भाई, देखी का करते हैं दोनों बहिनिये। हाँ, नहीं दोनों बहिनिये वहीं अकेले अकेले कुल पनीरिया गाँठ लिए, और हमरे सब यहीं मुँह ताकत रह जाई। हाँ भैया, मेहरारू कौनो भरोसा नाहीं ना। चली भाई, देखी तो चक्करी। बनवारी बेटवा, जा जल्दी राजू। अबे सुखवा, हमें तो कुछ गड़बड़ लागत बा बे। गड़बड़? कौन गड़बड़ हो छेदी काका? अबे सुखवा, नहीं बनवारी और इनके कुल घरन के ऊपर हमें डाउट होत बा। हाँ, अपने सबका पैसा मिला बा, चंदा अपने सब देहे हई। नाहीं त पता चला दुइनो परानी वहीं अकेले अकेले कुल पनीरिया खा लिए और अपने सब यहीं तकते रह जाई। ए छेदी भैया, का कहत हा हो? अरे हमहू पैसवा देहे हई भैया। रह जा छेदी काका, हमहू जात हई, जाई देखी तो। हाँ सुखी बेटा, जा चेक करा तो हो। आहा, सब्जिया तो बहुत मस्त महकत बा। आहा, अरे दीदी, देखिए नाहीं तो नकिया चुआई दिया। अरे नाहीं बहिनी, नकिया ना चुए हमार। अरे दीदी, कौनो भरोसा नाहीं ना नाकी के। तोरे ऐसा ही जुकाम पकड़े बा, नाहीं पता चला सब्जियन चुआई दी नकिया। अरे कौनो बात ना बहिनी, सब्जिया तो ननखारे हुआ था, नकिया चुई जाए के पता थोड़ो चले। अरे हमारी मैया, ई का कहत है दीदी? अरे बहिनी, हम तो मजाक करत रहेन। जा दीदी, तू जौन मजाक करत हो। यहाँ किचनवा का ही करता है तोरे सब? अरे मटर पनीरिया वनीरिया बनी कि ना अबहीं? तना देर लागत बा? अरे चुलबुला के पापा, सब आइटम तैयार होइ गया बा, तैयार होइ गया बा। तब काहे ना मटका लइके चलती बहरा परसा? हमसे बैठ के अगोरत है मैं सब हुआ। कुछ पता ही ना चलता बा का भवा बा का नाहीं। हाँ जीजा, बस हमरा सब लइ चलता है पूड़ी उड़ी। का लइ चलती है? हमारी जान दुइनो जनी यहीं अकेले किचन में बैठ के पनीर पूड़ी गांठत है। अरे हमारी मैया, ई का कहत हा जीजा? अच्छा, तो तू हियाँ इंक्वायरी करे आया हा, सीआईडी जांच करे आया हा कि हमरा सब पनीरिया खाए है कि नहीं? अरे नाही रे चुलबुला माई, हम डाउट नाहीं करत हई तोरे ऊपर। अरे सब जने वहीं अगोरत हैं कब से फुफ्फा उफ्फा बैठ के, सब जने हड़बड़ान हैं। ए, लइ चल परस, जल्दी से खावा हो जाए। चला लइके आवत हई, पहाड़ ना टूट जात बा। परस जल्दी खाना रे चुलबुला माई, बहुत लेट होत बा। का करता है ये सब? अरे हवा देखा दीदी, सुखवा आई गवा हैया काटा। का रे सारे सुखवा, तैं का झांकत है चोरे खान? अरे भैया, हम बस चेक करे आए रहन, देखे आए रहन कि खाना तैयार भवा कि नाहीं। हाँ सारे सुखवा, तू चेक करे आया है कि देखे आया है कि चली देखी बनवारी पांड़े नाहीं तो वहीं अकेले कुल खाए लिए पनीरिया। और ई सुखिया कैसी तैसी सारे। अरे नाहीं भैया, हम तोहरे ऊपर डाउट नाहीं करत हई। ए सुखिया भैया, चला बहरवा, लेके आवत हई हम। हाँ भौजी, लावा लावा जल्दी। अरे भूख के मारा पेटन चूहा कूदत बा, भौजी लावा जल्दी। अरे तो सारे सल्फास के गोली खाइ लिया, अब कुल चूहा सारे मर जाइए पेटे में के। अरे भैया। चुलबुला माई ला जल्दी, अब खाना परस। चल सही, हम सब बहरे बैठा ही। अरे वाह, पनीरिया तो बहुत मस्त देखात बा। मस्त काहे ना रहे बेटवा, दुलहनिया बनाए बा दुलहनिया। हाँ हाँ भौजी, खाना एक नंबर के बनावत है, ई बात तो माना के पड़ी। बहुत दिन बाद इतना नीक के पनीर देखे के मिली बा, खाए तो मजा आई जाए। माना के परे दुलहिन, भगवान तुहें खाना बनावे ताईं खाली भेजे हैं। अरे छेदी काका, इतना हम बनउबे करी इतनी खाना। अच्छा लिए तो यही लागे पानी वानी सबका दे दिए थे, बाद में केहू मांगे वांगे ना। अरे अरे सढ़वाइन, ओमा लोटवा ना डारी पनिया। काहे जीजा लोटवा ना डारी पनिया? अरे सढ़वाइन, वो लोटवा में गंगा जल रखे है, गंगा जल। गंगा जल रखे है? हाँ हाँ, ई गंगा जला हम और फुफ्फा पिया जाए, जानी सढ़वाइन, तवने हमें सबके नवा साल जवन है वो एकदम खुशहाली से बीते। ए जीजा, पहिले काहे नहीं बताया? ए बनवारी बेटा, तोहार सढ़वाइनिया पगला गई बा का? ए सढ़वाइन, ओका ना पिया, ना पिया। ए छोड़ा जीजा, चल भाई पूरा गंगा जल हम पी लिया, तवने नए साल में हमार बियाह हो जाए। अरे मोरी मैया, हुआ बा का हुआ ये? अरे फुफ्फा, ई तो बहुत गड़बड़ होइ गया हो। बनवारी बेटवा, अब का हुए? अरे का हुआ बहिनी तई का? अरे दीदी, कुछ ना है, गंगा जल पियन हमार जन असर करत बा गंगा जला। ई तो जैसे नशा करत बा तोरी तोरी। अरे नशा काहे ना करे, गंगा जल ना रहा उ, दारू रही दारू। अरे झम बराबर झम चरबी झम बराबर झम। अरे झम बराबर झम चरबी झम बराबर झम। अरे ई सढ़वाइनिया दारू पी लेहे बा का? ए मोरी बाप रे, ई हमरे बहिनी का होइगा? ए मटकी चुप, चुप मटका चुप्पे रहो। बहिनी न बहिनी, हम होई तोहार माई। अरे झम बराबर झम सरबी झम बराबर झम। अरे मोरी मैया हो, एकरे तो चढ़ी गए। ए बनवरिया, बनवरिया रे। ए सढ़वाइन, ई का कहत हा? अरे हम तोहार जीजा होई। जीजा न तीजा। ए बनवरिया, दारू दे हमें दारू। अरे दारू हम छुबे ना करी, का दारू दियब कहाँ से हम? अरे मोरी माई हो! दे दारू, हमें दे दारू। ए बनवरिया, दे दारू। अरे मोरी मैया, ये हमारे बहिनी दारू पियाए हैं का? रह जा, इनका हम बतावत हई, हमारे बहिनी गंगा जल बताए के दारू पियाए हैं, रह जा। ए बनवरिया, दारू हमें और दे। अरे सढ़वाइन, अरे छोड़ दिया, छोड़ दिया। और मार बहिनी इनका, और मार, हमारे आगे रह जा इनका, और मारा जा। अरे मोरी मैया, बचावा हो फुफ्फा। अरे मोरी मैया हो, अरे बचावा हो। तो सुखा सारे, ई का होत बा रे? ई कवन नया साल के पार्टी होत बा? अरे भैया, अरे मार, मार, दुइनो मिली।